यहाँ बे, भागत भाई कार मारा तो। चली हम आपन खेत देख लेई, और जौन हमरे जो बुढ़ऊ है, उनकर त कबहूँ आवे के हियाँ खेते में नियतइ नाहीं इनके। चली हम मटर देख लेई, कैसे हमार दुल्हनिया बोए बा, सींचे पाते बा कि नहीं पाते बा। वही दिन भर घर वही कुबरी में बैठा रही। भैया हम आज देख लेई खेतवा आपन कैसे बा। यह देखा, ई सब मोर मटरिये भाई, कच्ची मटरिये सब तोड़ तोड़ चला गा है कन्नी के लइके। 10 बार कहा हम बुढ़ऊ राम के कि चला जा खेतवा में देख ले, केहू आवत तो नहीं है। पूरा एकदम ऐसे खराब कर देहन मटरई हमार। न आई त केहू हियाँ देखे वाला केहू ना। आज बैठी है, देखी त के आवत है बड़े खेते में हियाँ मटर पुल्ला तोड़े। कि देखी त आज उनका हम भगवती का हम भरमनसे उतार लेते हैं। उनका का देख, का जानत हम उनका। देखी त के आवत है हियाँ। अरे यार, एकर मेहरारू है गजब सजी बजी बे यार। जना मंगरू पतोहू लागत या है। मंगरू दादा जौन है। अच्छा। एकर बेटवा जौन महेश नैरी में रहत हन, वही का? अच्छा, ई महेश के औरत आटई? हमहू के लागत बा यार। बहुत बढ़िया बा यार। ये गजब है यार। ये भैया, अब चली बतियावा जाए यार। डर लागत बा यार। अरे, उतर तो हूँ बता। आवा, हाँ? आवा यार। भौजी। के हया हो? ए भौजी। अरे। चिन्हत नाई हो का? हम तो चिन्हत नाई है, तू लोग कहाँ हियाँ चला है मटरिया हमरे? और भौजी? सटा हियाँ कहाँ आवत है? अरे भाई, अरे भौजी, अरे ये यार। सोमवार में के देखत बा हो? दूर हट गया यार। यार, हम मटरियो खनर देत ही तोहरे चक्कर में। अच्छा, पहले निकला हमरा खेत सटा ही से बगल हो। कहाँ आओ, बगली बैठ जी, भौजी बगली। ना, हम ना सटब भैया, तो ही सटा। बैठ गया यार। ये बताओ, तू लोग हियाँ घूमे का करता है? ये भौजी, तै हियाँ का करते सिंहवार में? सिंहवार में हमार खेत है, हमार मटर है, एकर रखावत है, और का करता है? तो तोरे हियाँ इगवा बिगवा के डर नहीं लागत बा? इगवा उगवा हम नहीं डर लागत, हमका भैया मने के डर लागत है। हमार पूरा देखत है, मटर खराब कर देता है, इतनी महंगी पानी, बीज, सार, जोताई, बोआई, सब इतना महंगी, सब नुकसान हो जात, वो है रखावे बैठी है। और आज जे हमरे खेते में आए, चप्पल से चप्पल जाओ भाई। अरे, ऐसे ना बोल तो। तब कैसे बोल? ई बतावा, हाँ। हमहू लोग गए रहे गेहूं देखई, हाँ। ऐसे आज तू दिखाई गई। अच्छा। बड़ी लाली वाली लगा के आ जाए यहाँ। अरे बुलाए यहाँ का? जैसे महेश भैया नई नौकरी पाई गए ना। तब से सजिल रहा थी। भौजी के एकदम रुआबा ही बदल गया। तो का करी सजे बजी ना, हमार उम्र समय है, का करी हमें दस नंजू घर रही। नहीं। हाँ, फोन बात होता है, वीडियो वीडियो कॉलिंग। हाँ। और का? ए, रजा। अरे, तो यहाँ लगे के देखा, वीडियो कॉलिंग बतियात होबू। हाँ। तो और कुछ मन न करत होई। अच्छा, दूर रहा, ई सब हमसे फालतू अरी गिरी बात न करा उसी करा। कह देबे ना। अरे यार, यार, भैया। रच के क्यों मेहरारू तनी के बात के से लप से सड़ गया ऐसा ना भाई। ये दायरे में रहा कर यार, धीरे धीरे कौनो काम बढ़ा था सब बतावा तो हम लोग। अच्छा भौजी, वो सब ठीक ठाक बा? ठीक तो बा, लेकिन ई सब मन उन वाली बात कहाँ से आई जाती? हम अपन बतियात है, ऐसा कर इनका हटाए देते हैं। तो बाबू आवत है वो। अरे, आप कहाँ बाटे? वाह, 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 वाह। चली का देखी, वो पतोहिया कब्बई के खेते में गई है, पता नहीं का करती बा। बताओ, कहाँ जाते हैं, 1 घंटा में लौटत है, दोपहर होइ गवा, पता नहीं खेतों में का करती बा। चली हम देखी तो। वाह। अरे उनका अबे आवे में ठेघत ठेघत आवत हन, तब से हमसे बतिया के चलत चलत की। अच्छा हाँ, ए भैया, बस यही है, ऐसा करो, तुम लोग जा ना, तो वहीं अरे भौजी, कहूँ शंका थिन, जान तब ये हमरे my phone आवत ए है, भौजी, वो चिल्लात हिन। देखा था सटा आवत है। इनका हटा देता, तू हट जा। ए भौजी, इनका भगा दे का? बड़ा झरझर है बिहारी भौजी। तू सही बताओ तो साथ रहा लाया ना ये है। ये चपके वाला काम काहे करता है भाई? ठंडी में चपका जाता है, भौजी। चपका जाता है। बहुत ठीक ठाक बा। इनका हटा दे, हम मार दे। हमरे खिसके एक दिन कर। बे, मजाक कम करे मजाक तब। का करे? ये काहे बड़े गुदगुदावत है? भौजी सुने, एक ही बात बताई। हाँ। सुने तो हऊ। हेलो, चल भौजी। हाँ, हाँ, उनका समझाई दे है। ऐसा करो, चल, जा, जा, जा ना, जा, जा, तहाक नहीं है, जा। ना, हम ना जाए। जा, जा ना, देखा तो है ना, चप्पल हम, चप्पल हाँ। आ गया। भगवती गाड़ी ठीक है, जात ही बताई दे। हाँ, जा, जा, जात बता दे। ऐसे मनई कैसे? सही मनई ना रहा भौजी। अरे, भगवती गाड़ा कहत रहा कि मन तोहार कैसे होत है, चपके उपके, ई सब कौन बात करे के का अच्छा, बताओ, हम एक तो बात बोले ना, ना, गलती। तू सही है, तू एकदम सही है, हमारे मन के है, तू सही आदमी है। और तोहरे से बतिया हमारा मन होता है। का बात है? लगा बैठ गया क्या? बैठता ना, है, तो बैठता ना, पता नहीं जगह खाली है, चाहे जब आवा जाए। ए, रजा। अरे, हम और चप्पल उप्पल निकाला अरे, भाई। ना, ये चप्पल वो भगवती गाड़ा बेशर्मा रहा, ये मैंने लगाए रहे कि सही देखा, कैसे लबर, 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 लबर करे, सट गया जल्दी से। ये देवर भौजाई बतियाई मतलब जैसे कद, मतलब जैसे कि कायदा होत है। कायदा सही। वहाँ से बतियाई चाहे। ये सब अब आज वो एकदम चपक भगवती गाड़ा ऐसे बताओ, दरवेशत रहा। हाँ। का मतलब है? इतना तो हमरे नहु नहीं अब तक चपकाए हैं। बताई भौजी, हाँ। वो करंट लेत रहा। वो? और का? ओकर बिया नहीं भव का? अब भाई कहाँ? तारो न भव होई ना? एकर? तोहार? ए, हमार का पूछत हूँ? हमरो तो भाई वैसे अभी परतीन चलत बा। हाँ। चलो ठीक है, बतियाई लो, ओकरा कम कम, असल बात हमरे बात वो बा नहीं है। हमरे जोन बुढ़ौना में ना, वो हमेशा अब लुक, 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 कहूँ ही, कहूँ वैसे माजियो कच्छ होइए। हाँ। हमें बरे हम छोड़ चली गए अपने खेतवा में, बड़ा अच्छा लागत बा। जरा तू मिल गया, अच्छा। चल ठीक बा, ऐसे आवत रहा, अरे! तो हाल समाचार हो। ई का हो मोरे खेतवा में? अरे, अरे, मोरी माई रे। ये लुका जिन भाग जिन मार दे, भाग जा। हाँ? हाँ, भाग जा। कौनी भागी? हाँ, ऐसे भाग जा, भाग जा, भाग जा, भाग। कैसे बोला था ऐसे भाग जा, भाग जा। अरे बाप रे, अरे बाप रे। ई कौन यार, ये बोला के भागा जात बा? के तो ना हो। अरे बे, रे खड़ा रहो। ए, रुक बे, रुक। ये है बे। अरे रुक, रुक। रुक, रुक बेटा। यहाँ आओ। यहाँ बे। भागत है कार मारो तो। अरे, रुक, रुक, सारे। आओ, आओ, हेलो। आओ, आओ बेटा। आओ क्या है? यार, बड़े खबर नहीं हम। पता लगा। का यार? ये बताई। का बताऊ बे का? आ गया। का बताऊ बे हमका तू? का बताई? हाँ। बताओ। वो कहू जाते मटर रखा हुआ है। हाँ? का यार? का बोला है रे? के का हम बोला है रे? भतार बोल के यार, कौन भतार बतलाता है रे? भतार रहा कि वो, हाँ? उनकर छंगू बेटवा रहा। हाँ? हमका तो चिल्लाओ, मरबे का करबे चिल्लाओ तो का? का? अरे हाँ? बैठा, हम बैठी रहे, वो बैठ गया रहा। बैठे हुए लगे ही रिक्त बैठे। तो का हमारे बताओ, नाक तो कटाई देता था ना। तोहरे कवन बड़ा नाक बाटे। हाँ। दिन भर तुम बैठा रहबे, हाँ। कुटुर कुटुर करत रहबे। हाँ, हम तो ओकरा पीटी ना। का हमका पीटबे तू? हाँ। का पीट? अरे, हमका मारो, मारो, हम कमजोर मारो। है का? हाँ, कौन मारो? कमजोर है का? अरे, अरे, अरे राम, मार दिया है। मार। ले दवाई दर्द करो भाई। मार। अरे, अरे, ओ जाओ मामा। बोल। का तो डंडा? मार। मार। काहे नहीं? जा। जैसे ही रहा है, जा। अरे, मारा। चला, चला घरे। चला बताई तो का। चला, चला। आवत है घर, तो हम मत पानी। चला, चला। कहाँ जाबू तू? चला। हम आवत है बहुत।